हवलदार रामलाल, का हाल है? साहेब, का बताई, का हाल है? का भा? अरे, कल आपके जाए के बाद जितना अपने जेल कैदिये रहेन, कल सब रामलीला खेले रहे हैं। ये तो बहुत अच्छी बात है यार। साहेब, अच्छी बात तो है ही है, लेकिन जौन 50 मर्डर कइके उ रहा है कैदिया, हाँ। उ हनुमान जी रोल ले रहा है। हाँ। गा सजीवन बूटी लाओ, तब से लौटबे ना भा। काहे जाए दे? चला गया, अब का करी? अकेलू खड़ा हुआ तू। ई बतावा, 1869 में का भा रहा है? गांधी जी दुनिया में पहली फेर पैदा भा रहे हैं। बहुत बढ़िया जवाब। बैठा। बाकी अभी तू खड़ा हुआ। ई बतावा, 1872 में का भा रहा है? गुरुजी, गांधी जी 3 साल क होइ रहे। अखिलेश यार, काहे बहुत परेशान है यार? अरे यार, जौने लड़की से हम यार प्यार के, जोके बापो यार शादी के लिए मनते ना यार, हमार मन कहता हम जाई भगाई लाई ओका यार। टेंटे के रजाई, भागी हुई लुगाई कभू के खोती ना। रमेश भाई, जौन है रोडे पे देखा बुग्गी लग जाता है। हाँ। जौन ये पीछे मुँह का पहुड़ा अगर मूते देंगे मोहन पे एकदम मूते की जाने रहा। ओकर नीचे कुछ दिखात नहीं ने, उ भैंसा अटे मूते नीचे कहीं। गड़ रे। काहे बुताइल है यार? अरे, देख, काम की चीज है ना, का बाद में यूज कीन। अच्छा रमेश भाई, ये समय मोबाइल आए से लौंडन के एक फायदा ई होइ गया है। का? आजकल जहाँ पाओ तहाँ बैठ के अपन टाइम पास कर लेता है ऑनलाइन। हाँ, सही है। और कल पहले के समय रहा का हुआ थी, आदमी पास कौनो काम ना रहा, निको मंगुरी डायरेक्ट टाइम पास कर लेता। और पान बाटी का है? ठीक है, चलिए घर, और काम है यार हमका। अरे यार, तू का करता है यार तू? वो तो ओका मार के चला गा, कुछ बोलबो ना भैया। पान खा रहे यार। कहते भैया, ई रोडवा कहाँ जात होई? इतना दिन से भैया हम तो यहीं रहते, ई रोडवा यहीं बा, कतौ ना गया है। का भा हो? चला यार, चली। अरे यार, आज बड़ा मस्त मौसम है यार। अच्छा कहो लल्लू भाई, तो है सढ़ुआइनिया है तो ना? हाँ, है तो। न हो जा, गाड़ी लो, चली तोरे ससुरारी पहले। मस्त मौसम रहे वहीं। हमहू के लिए चला यार। चला आओ, जल्दी आवा, चला। तहा छतम तो यार बहुत छेद है। हाँ यार, बारिश बंद हो जात, पता कैसे चले हमका यार। अखिलेश भाई, सोच दी कल एक ही चली बोलेरो निकलवा ली, कमाई धमाई हो यार, का कुछ। हाँ यार, लाई ला यार, ओसरा दूसरे के तेल लगाओ दे, इसरा डीजल डाला, अपन सब कुछ चले हो का कथी यार। कि तो रहा दे, छोड़ा रहा दे, निकलो। हेलो, हाँ साहब, काहे हमारे हर महीने बिजली बिल बढ़ के आ जाता है? के बोलत हो? हम तो रमेश वर्मा बोलत ही। कहाँ फोनवा लगाए रहे तू? हम लगाए ही गड़वारा बाजार बगल हियाँ राजापुर पावर हाउस के लगे। अरे भैया, हम भैंसा भैंसी के डॉक्टर बोलत ही। अरे यार, तू कौनो काम ढंग से ना करते, तो उसी में गए बिजली विभाग के नंबर लाए है, भैंसी वाले के तू नंबर। भैया, अरे आप सब हमार वीडियो देखत है यार, भैया, अरे आपो बता दे करा कहाँ से अही? तोरे घरे आके बताऊँ? रमेश भाई, ये लड़की के तू भूल जा, इनसे हम बहुत प्यार करी थे। तू भूल जा, हम इनसे बहुत प्यार करी थे, खातिर हम कुछ भी कह सकी थी। 1000 दे, हम भूल जाए। भाग यहाँ से। हे भैया, सुना। हाँ भैया। भैया, कौन गाँव होई? खड़ा रहा, आवत ही। खड़ा रहा, आवत ही। कब खड़ा रही भाई? का हियाँ लखा था भैया? कहते भैया, कौन गाँव आ यार ई? खड़ा रहा, आवत ही। अरे यार भाई, तबहिनो से हम खड़ा ही भाई, यार, जिन्हें पूछे कहेन खड़ा रहा, आवत ही, अउबो न भएन, हम तब से खड़े यही। गाँव के नाम अटे यार, खड़ा रहा, आवत ही। ई कवन नाम है, गाँव के नाम खड़ा रहावत है, भाई 2 घंटा खड़ा करा रहे हैं हमका। यार उनके यार कहते ही नाथू माई क पेंशनिया लगवाए दे जाए के। कहाँ हम जाके लगवाए दी यार? अरे चला जा, का करबे, हियाँ घर बैठा रहते तू। भाई के गड़वारा जाए के रहने यार। तो जाता ना का, तोका हम पकड़े ही का भाई? हेलो, हाँ दामाद जी, देखा हमरे बिटिया के आँखी में आँसू ना आ पावे। ठीक है अम्मा, प्याज हम काट लेब, लेकिन बर्तन कइदा पे माज लेब।